अरे नाहीं नाहीं दोस्त, हमें दान दहेज नाहीं चाही, हमें बस आपन ललका बिटिया चाही और बिटिया हम बनाए के लेके जाई था, पतोह नाहीं, तो हमें कुछ चाही नाहीं, बस खाली हमार बिटिया चाही। अरे दोस्त, अभी दोस्ती यारी रिश्तेदारी में बदलत बाटे, हम आपन बिटिया तोहरे घरे दीत है, तो दान दहेज तो कुछ ना कुछ देही का पड़ी, ऐसा ना कहो। अरे दोस्त, हम तो बहुत खुश है कि दोस्ती यारी आपन रिश्तेदारी में बदलत बाटे, नाहीं तो कहाँ आप कहाँ हम, आपन लड़की हमरे घरे दियत है, उहे बहुत बड़ी बात बाटे। दोस्त, हैसियत का बात ना करो, हमरे दोनों जने ना बराबर है, बराबर। अरे भगवान के दुआ से हम भले पैसा वाला होई गए होई, लेकिन हमार दोस्त उहे हो जैसे पहले रहो बचपन के, हम कौनो फर्क नाहीं करी था, समझो? आज के बाद ऐसन कुछ बोले हो ना, हमार बिटिया ना बहुत खुश रही तोहरे घरे। हाँ, हम दूसरे घरे थोड़ी ना भेजत है, अपने दोस्त के घरे आपन बिटिया दीत है, तो अमीरी गरीबी हम देख के ना दीत है, आपन दोस्त देख के दियत है, समझो? का हो फलाने का बापा, पगलान अगलान बाटे का? इतना अमीर घर में रिश्ता तय हुअत बाटे अपने बेटवा के, त का तू दान दाता बना बाटे? तुहे दान दहेज नाई चाही, बिटिया खाली चाही, बिटिया। बिटिया लइके जात बाटे कि पतोह लइके जात बाटे, पड़काए बाटे? अरे देवे लायक हईन त काहे नहीं मुंह खोल के मांगत है? अरे सूरज के माई, तुहे का पता बाटे कि सब कुछ पैसा दान दहेज नाई हुअत है, प्यार मोहब्बत दोस्ती यारी भी हुअत है। ई दोस्ती हमारे बचपन का हुआ, बचपन का है, तो आज रिश्तेदारी में बदलत बाटे। ई पैसा कौड़ी दान दहेज से बहुत बड़ी बात बाटे, समझियो? हमें कुछ नहीं चाहिए, मुंह खोल मत, मुंह बंद करके बैठी रहो। हे सुनो फलाने का बापा, रिश्तेदारी और दोस्ती यारी तू निभाओ, हम ना निभाई भाई। हमार इकलौता बेटवा बाटे, हमें दान दहेज चाही हूँ मुक्का है, बस। दान दहेज हमें मिली तो ई रिश्ता पक्का होई, नहीं तो हम करब नाई, बताई रही था। अरे मम्मी, लड़की बहुत अच्छी बाटी, तो रिश्ता ना ठुकराओ। हमार तो नौकरी लगही वाला बाटे ना, तो लाग जाई बढ़िया पैसा कमावे। दान दहेज का करबू? और ई लड़की अगर हाथ से चली जाई तो इतनी अच्छी लड़की मिली ना अम्मा। दान दहेज के चक्कर में ना हमार जिंदगी खराब ना करो। अरे बेटवा, तू अपने मम्मी का ना सुनाओ, हम कहा था ना तोहार बियाह ही होई तो यहीं होई, तू टेंशन ना लियो। इनका माई का हमेशा पैसा पैसा बिलगात है और कुछ नहीं बिलगात नाई। बाप पूत जौन एक गुट भय बाटे ना, करो करो बियाह, लेकिन हम कभो स्वीकार नहीं करब एका अपन पतोह। अगर दान दहेज मिली तो स्वीकार करब, नहीं तो हम कभो ना करब, एका जान लिहो। ऐसे कैसे नहीं स्वीकार करबू? घर में जब चल के आई जाई ना पतोहिया, बनाए बनाए नीक नीक खियाई, तब ऐसे स्वीकार कर लेबू। अबहिन तू खाली बोलत ही। का बात है दोस्त, कोनो बात है का? कोनो अगर बात हुआ तो बताओ, का कहा थी भाभी जी? हाँ भैया, भाभी जी कुछ कहा थी, लेकिन कुछ सुनाई नहीं पड़त बाटे। का कहा थी भाभी जी? अरे भाभी जी कुछ नहीं कहा थी, ये कहा थी कि लड़की बहुत अच्छी बाटी, हाँ जल्दी से जल्दी आपन पतोह बनाए के लेके चलो। तो ये बताओ अब कब तक हम बारात लेके आई और ललका बिटिया का आपन पतोह बनाए के लेके जाई? दोस्त, हम पंडित जी से पतरा उतरा निकलवाई का ना फोन पे बताई दिया आपके कि फला तारीख का डेट वेट पड़ गया बाटे, ठीक? ठीक है दोस्त, हमरे तरफ से ही रिश्ता पक्का बाटे। अब जब बतायो तब हम बारात लेके आइब और ललका बिटिया का आपन पतोह बनाए के लेके जाब, ठीक? ठीक है। ठीक है, तब आज्ञा दो, हमरे सब चलित है। हाँ, नमस्कार भाई साहब। चलो नदीगाड़ू तो बताई थे कैसे पतोह राख जात है। अब अपने मन के करत बाटे ना बियाह सब जने, तब बताई थे। धीरे से पौआ डालियो प्यारी दुल्हनिया, धीरे से पौआ डालियो प्यारी दुल्हनिया। तेरे बगल तेरे ससुर खड़े हैं, तेरे बगल तेरे ससुर खड़े हैं, खड़ी है सारी दुनिया प्यारी दुल्हनिया, खड़ी है सारी दुनिया प्यारी दुल्हनिया। धीरे से पौआ डालियो प्यारी दुल्हनिया। तेरे बगल तेरे सासू खड़ी है, तेरे बगल तेरी सासू खड़ी है, खड़ी है सारी दुनिया प्यारी दुल्हनिया, खड़ी है सारी दुनिया प्यारी दुल्हनिया। धीरे से पौआ डालियो प्यारी दुल्हनिया। अरे मोहतरमा, होई गए हो तहार गाना बजाना गाई के, त पतोहिया के लई चलो अंदर, थक गए होई बेचारी, कब से खड़ी आए बाटियो। अबहिन पतोहिया के एको घंटा भय नाई आए, अबहिने से पतोहिया गुनगाए लागिन बुढ़ऊ टुढ़ऊ। हे माँ, पापा सही कहत बाटिन, तोर होई गए हो रीति रिवाज पूरा, तो लइके चल अंदर हमहू का हमरे दुल्हनिया के। हम जब थक गए ही तो हमार मेहरुआ तो थक गए होई अम्मा। दहिजरू के पूतू, एतना मेहरारू का चिंता फिकिर हुअत बाटे, थक गए होई, दान दहेज लइके आए होती त और का जनी काव करती। अरे ऐसन हम इनके दुर्दशा करब ना कि ये घर छोड़ के भागी जइहें भतार काटो, जौने मुंह उठाए के आए बाटी। अमीर जात के बिटिया हुए, लेकिन ये का मजाल है, एक फूटी कौड़ी एकर बाप दे दिए हुए। का हो रे मलकिनिया, अपन ही बड़बड़ात है, लई चल पतोहिया के अंदर में। हाँ, हाँ, चली थे। चला हो दुल्हन, चला। का तुहे पकड़े? झीन का लड़का हो, का तुहे पकड़ी गिर जाबू? चला अपने से पकड़ के, चला संभाल के। ठीक है मम्मी जी। अरे हे दुल्हनिया, दुल्हनिया। Oh my God, लागत है ससुरारी में पहिला दिन आज हमें लेट होई गए। सुबेरे के 7-8 तो नाई बज गए, जौन सासू अम्मा हमें आवाज नाश्तो चाही दुई मेर का, पोहा और रोटी सब्जी। अरे अम्मा, कब से 5 बजे सुबेरे तोका खराई हुए लाग, हैं? हमेशा तो तोर 7 से 8 बजे तक नाश्ता पानी करत रहे, आज तोका सुबेरे में चाही का? नदीगाड़ू, मेहरी का आए भी एक्को दिन भय नाई, मेहरी वाली करत बाटे, दोहर दौरत है मेहरी के तरफ से, जोरू का गुलाम बनाबा, हैं? सुबेरे का चाहे 4 बजे, चाहे 5 बजे, हमें जब नाश्ता चाही, तब चाही, जब हमार मुँह खुली। केहू सवाल जवाब नाई करे सकत हमसे कि काहे करत बाटू, समझो? ई अम्मा कौन भूतवा परेतवा लपटी आई के बा दादा, सुबेरे में 5 बजे खाए के मांगत बाटी, कुछ समझ में नाई आवत बाय। आ तू महारानी टुकुर टुकुर अभिन तकते बाटियो, खड़ी हयो, जाती ना जल्दी से नहाए धोए के चाय पानी नाश्ता लेके आओ हमरे खातिर। कब से हम नहाए धोए के इंतजार करत हई कि दुल्हनिया अब लेके आवत होई, चाय पानी नाश्ता अब लेके आवत होई। आ यहाँ पे हम आई के देखत हई कि ये परी बाटी महारानी, जाए जल्दी से लेके आओ। हाँ, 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 मम्मी, हम जाइत है नहाए। एक बात और सुन ले कान खोल के, सुबेरे के 4 बजे उठ जाया करो। 4 से अगर 4:10 भी होई गा ना, तो हमसे बुरा केहू भय होई नहीं। ठीक है मम्मी जी, ठीक है। अब जाओ नहाए धोए के, फिर ओकरे बाद बनाए के चाय नाश्ता लेके आओ। ठीक है मम्मी जी। अरे मैया रे मैया, हम तो सुने रहन कि शादी के पहले पठौनी में बहुत स्वागत सत्कार दुलहिन का हुअत है, हैं? बैठे बैठे खाए के मिलत है, लेकिन हमार तो यहाँ पे कुल उल्टा बाटे, उल्टा। हमें 4 बजे बूढ़ा कहत ही जागे का है, और घर का कुल काम करे का, नाश्ता पानी करे का है। अरे दैया रे दैया, शादी बाद ऐसन जिंदगी हुअत है, हम नाहीं जानत रहन। चली जल्दी से नहाए धोए के चाय पानी नाश्ता दे दी बनाई के, नहीं तो बुढ़िया अब फिर चिल्लाई हमार। उठी गए बिटिया, इही जुनिया का करे उठी गए, कौन काम धंधा बाटे तू, हैं? हैं? आराम से अपन उठा करो, कोनो काम बूत नाई बा, काम बूत करे वाले आई गई घर में। अरे मलकिन, और कितना आराम से उठी हैं? सुबेरे का 10 बजत बाटे, मने बिटिया जात हुए, उन्हू का सुबेरे 5 बजे, 6 बजे उठे का आदत डाले के चाही, आन घरे जइहें, समझियो? महतारी होइके जब तू ऐसे बोलत बाटू, इहे शिक्षा दियती हूँ, तो ससुरे में का जाई करी हूँ? जो सिखाए रहबू, उहे तो करी। ए सुनो, फलाने का बापा, अपना टिपिर टिपिर ज्यादा बोलो ना, चुपाई मार के खाओ पियो, आ अपने काम से काम रखा करो। घर में का हुअत बा, का ना हुअत बा, उ तू ना ताक झांक लगाया करो, समझो? का जनी कौने मट्टी कई हमार मेहरारू बाय कि कौनो बात समझबे नहीं करत, हर बात के उल्टा जवाब है, हर बात के। परेशान होई गनी मेहरारू से। जल्दी से हम निकल जाई था बम्बई दिल्ली, यहाँ रहब ना तो हमें ई भूज डारी। ई का बना है मम्मी नाश्ते में? पोहा? हम पोहा वोहा नाई खाबे। नाई खाबू पोहा तो ना खाओ बिटिया, जौन मन कही तौन बनवाए के खाई लियो। हाँ, जौन तहार मन कही तौन अपने भौजाई से बोल दियो बनाई के दीहैं। ठीक है मम्मी। मम्मी जी, वॉशिंग मशीन कहाँ है? कपड़ा धोवे के है। Washing machine? Washing machine तहार बाप दिए रही, जौन हमरे घर में वॉशिंग मशीन हेरत बाटू। अरे हमरे सब तोहरे बाप केतना अमीर नाई है, जौन कपड़ा वॉशिंग मशीन में धोए जाए। दिए होतिन तहार बाप तो धोतिउ, हमरे हाथ से कपड़ा धोए जात है, हाथ से। तो जाओ हाथ से धो कपड़ा लत्ता, मशीन से नाई। मम्मी जी, ऐसे काहे बोलत हो? हमार पापा तो सब चीज देवे के लिए तैयार रही, लेकिन यहाँ से ही मना कई गए है ना कि हमें कुछ नहीं चाहिए, एकरे लिए नहीं दई गए है ना। जेका देवे के रहत है ना, ते दई देत है, केहू के मना करे से नहीं मान जात है, समझियो? अरे ये पागल रहीन जौन मना कई दिन, आ एक ठो पागल तहार बाप जौन अपने बिटिया का ऐसे भेज दीहिन। सेती में हमारे बेटवा का बियाह होई गए, खाली बस खाली ई मर्दे के वजह से, मर्दे के वजह से। नहीं तो हमारे बस चलत ना तो 5 से 6 लाख दान दहेज नगद लेतन, और जौन घर के सर सामान रहत, जेवर पात रहत, उ अलग है। लेकिन ई मर्दे के नाते हम हारी गए हार, लेकिन अब ना हारब, अब करब अपने मन के। इतना पैसा वाला इनके बाप हैं, एक फूटी कौड़ी नाई दीन, फूटी कौड़ी, खाली बस बिटिया के भेज दीन, बिटिया के लइका का चाटी का, हैं? अरे पैसा कौड़ी हुअत तो मेर मेर का पहिनती ओढ़ती, हमरहू सबके नाव नेहरा हुअत गाँव मोहल्ला में कि हाँ, दान दहेज पाए बाटी फलाने के बेटउआ। अरे मलकिनिया, भुलाए गए है का? वो हमरे दोस्त के बिटिया हो, दोस्त के। तम ओका पतुआ नहीं, अपन बिटिया बनाए के लेके आई। ते नहीं मानत है ओका बिटिया, कम से कम पतुआ तो मान के रख। ई कौन तोर आदत हुआ ताना बोली मारे के? ई का बोलत है ते? का बोलत है तोरे सुनाई नहीं पड़त बाटे? जौन बोलत है तौन सही बोलत है। बहुत मरचा लागत बाटे। एक्के बेटवा हमरे रहा, सेती में ले जाए ओकर बियाह कई दिया। नहीं तो दान दहेज इतना बढ़िया मिलत, इतना सामान सब मिलत ना कि घर भर जा जगह नहीं रहत रखे के। लेकिन तोहरे वजह से हमार बेटवा का बियाह सेती में होई गए, सेती में। खाली बस पतोह ले आई नीक नोहरा, पतोहिया लेके चाटी का? अरे फलाने का माई, सबसे बड़ा धन दौलत ना परिवार हुआ था, परिवार। परिवार कितना बढ़िया मिला बा, उ नाई तू देखत बाटियो, हाँ? जहाँ कह देतू तहाँ एक पैर पे खड़ी रहत ही। वह आए हुआ कोनो दान दहेज लेके नकचढ़ी, तब तोहरे समझ में आवत। जहाँ बैठा है, तहाँ बैठा रहा, और जौन करत बाटे कई लिया, खाई पी लिया, अपने काम से काम रखा करा फलाने, नहीं तो हमरे बीच में अइबो ना तो हमसे बुरा केहू होई नहीं। कुल जगहिये तोहर वाली नहीं चली, समझिया? यहाँ लुबुर लुबुर ना, बुलुक्का ना चुआ बुलुक्का। केहू तुहें लाठी नाई मारे बाटे जौन बुलुक्का चुआवत बाटे। हमार बिटिया पोहा डालब अबे, जौन जौन धोक रही। ठीक है मम्मी जी, का खाबू बहिनी नाश्ते में? हे दुलहिनिया बच्चा, एतना पूछ पूछ करे के जरूरत नाहीं बाटे। जेका जौन बनावे के बा ना, ते जाई बनाई के खाई लिए। ते आपन काम कर बिटिया, जा। एको दिन दुलहिन का आवे के भय नाहीं, ओका नौकरानी बनाए ही सब जनी नौकरानी। ए गुठली, जाए के काम ते कर कुल घर के, ओका कपड़ा वपड़ा धोवे के आदत नाहीं बाटे हाथे से। धीरे धीरे सीख जाई तो धोई। जा ते धोई ले कपड़ा लत्ता, खाना पानी बनाई ले जा। काहे हमार बिटिया धोई ले, खाना बनाई ले, या जौन महारानी आए बाटी वन्हे का करब, बैठाई खियाई का? हमरे बिटिया के तबीयत खराब बा, उ खाना पानी नाहीं जाई बनावे, कपड़ा लत्ता किनारे। जा, वही अपने पतोहा से कहि दो कि उन्हीं कुल करे, हमार बिटिया आज के बाद कोनो काम करी वरी नाहीं। पापा जी जाए दो ना, हाँ, हम कहि देबे कुल, हमें आवत है, सब कुछ आवत है, हम हाथ से भी कइ लेबे, आप टेंशन ना लियो। हाँ तो का खड़ी बाटू, जातू नाहीं? हाँ मम्मी जाइत है। हे भाभी, नाश्ते में हम ब्रेड रोल खाबे और हरी चटनी के साथ में, तो हमरे लिए ब्रेड रोल बनाए दो नाश्ते में, जाओ। ठीक है ननद रानी। 10 दिन बाद। ए बिटिया, हम काव कहत हई कि तोहरे बप्पा का, तोहरे भैया के कामे पर से आवे का टाइम होई गा बाय, और तोहर भौजाई भी खाना लगभग बनाए भे होइहैं, तो जाओ, जाओ तू भौजाई से कहि दियो कि भौजी तू थक गए होबू, जा तनी आराम कइ लो, जौन बचा खुचा बा हम कइ लीत है। जाना तोहर भैया तोहर बप्पा आवे ना और देखें कि दुलहिनिया पतोहिया हमार सूती बा, बिटिया बा, बहिनिया हमार काम करत बाटी, त तू ऐसे झूठे झूठे बोल दिहू कि भौजी आराम करत ही, उनसे कहेन कि खाना बनाई लो, और नाई बनाई, हम पूरा बनावत हई और हमार तबीयत भी नाई ठीक बाटे। अरे वाह अम्मा, बहुत बढ़िया आइडिया दी है ते तो। भैया और बप्पा के जौन नजर में चढ़ के बैठी हैं ना, मिनटों में गिर जइहैं, मिनटों में, जब तो हम ऐसे कह दिया तो। अरे बिटिया, उहे तो हम चाहत हई कि नजर से गिर जाए, ओका हम बुरी बनाई दियई और इतना परेशान कइ दी, इतना परेशान कइ दी ना कि वो दुमदुमाई के भागी जाए। और जब हाँ वो भागी तो हम अपने बेटवा का ना दूसर बियाह करब, दान दहेज खूब हुमुक के लइका है। अरे अम्मा, नेक काम में तो देरी कैसन, हम चलित है। भैया और बप्पा तो अवते होइहैं, कहूँ आए ना जाए, ऐसे पहिले हम निकल ली नी अम्मा। हाँ बिटिया, जाओ तू आपन काम शुरू करो, जाओ। ठीक है अम्मा। आज हम अपने सासू अम्मा के मनपसंद के सब्जी बनाए है, आज खइहैं ना तो वो खुश होइ जइहैं हमसे खुश। बहुत बढ़िया, बहुत टेस्टी, खूब रच के बनाए है खाना। भाभी। हाँ बहिनी, का भय, भूख लाग है? बस 10-15 मिनट और रुक जा बहिनी, सब्जी रोटी होई गा बाटे, दाल चावल चढ़ाए है। अरे भाभी, हम खाना खाए ना आए है, हम आपके मदद करे आए है, मदद। जौन बचा खुचा बा, हटो भाभी, हम बनाए दी था, अब जाओ थोड़ा आराम कर लियो, सुबेरे से लागी हो। अरे बहिनी, घर के ही काम किए है, कोनो लड़िया थोड़ी ना धकेले है, जौन थक गए है, जाए दो ना, हम बनाए ली थे। आप बैठो ना, बैठो, आप खाना सब्जी रोटी तब तक निकाल दी थे, खाई लियो। अरे भाभी, आपो तो इंसान हो, सुबेरे से लेके संझा तक कुल काम करत हो, थक नाहीं जात होबो? थक तो जाते होबो। भाभी हटो, हम बनाए ली थे जौन बचा बाटे ना, हटो भाभी हटो, हमरो सब इंसान हो, एक इंसान इंसान के नाहीं समझी तो केका समझी? हटो भाभी। ठीक बा बहिनी, जब इतना बोलत हो तो आओ बनाई लो, तीन सीटी लागी तो दाल उतार दियो और भात जब पानी सूख जाए तो सिलो कइ के ढक दियो, सिलो कइ के धीरे धीरे सीज जाए, ठीक? हाँ हाँ ठीक है भाभी, तो हम जाई बहिनी पक्का? हाँ हाँ भाभी जाओ, जाओ भाभी जाओ। अबहिन तो खाली रसोइये से तुम्हें हम भगिए देन है, एक दिन ना हमहू और माई मिलके ई घर से तुम्हें भगिए देब घर से। हाँ अब तो यह शुरू भय हमरे महतारी धिया का षड्यंत्र। चली जल्दी से बैठ जाई, जानो भैया और बप्पा आवे और देखें कि हम बनाई थे और तबीयत के खराब होए नाटक भी करी थे। मलकिन। लागत बाटे भैया और बप्पा आई गइन। अरे बहिनी, आज ते खाना बनावत है? हम कही तोर भाभी बनावत होइहैं। बहुत अच्छा लाग बिटिया तुहें खाना बनावत दिया, कैसे भौजाई के साथे हाथ बटाइबू ना तो बढ़िया रही। भैया, भाभी तो आराम करत बाटी, हमार तबीयत नाहीं ठीक बाटे। हम कहन है कि भाभी हो, हमार तबीयत नाहीं ठीक है, हम खाना नाहीं बना पाइब, लेकिन घौघियाई धइली, कहीं नाहीं बनैबू त अब झोंटवा उखाड़ उखाड़ के मारब। हमरे चक्कर आवत बा चक्कर, लेकिन तब्बो कैसे कैसे सब्जी रोटी बनाए न, दाल भात चढ़ाए ही भैया। ई का बोलत है बिटिया? ऐसन नाहीं हो सकत है, दुल्हनिया ऐसन कबो कही नाहीं सकत। अरे पापा, हमहू के नाहीं विश्वास हुअत बाटे कि भौजी ऐसा कह सकत ही। इतने अच्छे से रहत रही, पता नहीं केकरे चढ़ावे बजावे में आई गई। और हमहू के अम्मो के बहुत सतावत बाटी, बहुत सतावत ही। आप लोग नाहीं रहते हो ना तो पूरा घर के काम हमहू और अम्मा से करावली भाभी। देखो हमार कितना तबीयत खराब है, फिर भी हमें खाना बनावे के पड़त बा। अच्छा बिट्टी उठ, उठ ते उठ, उठ चल तोका दवाखाना लेके चलित है, अब बाद में हम तोरे भौजाई से निपटित है। उनका इतना हिम्मत कि हमरे परिवार के वो सताइहैं। अरे भैया, दवाखाना के जाए के जरूरत नाहीं बाटे, दवाई अम्मा लेके आई, खाए है, अब आराम होई थोड़े देर में। ठीक है, ठीक है, तो जा ते आराम कर, हम देखी तो तोर भौजी कहाँ हैं। ठीक है भैया। ऐसे कैसे दुल्हनिया कह सकत ही? हमरे अबहिनो विश्वास नाहीं हुअत है। तनी पटान बाटे बारिश, लाओ तब तक जल्दी जल्दी माज के घर में कइ ली बर्तन, नाहीं तो फिर बरसे लागी तो रह जाई। अरे दुलहिनिया, का करत है? सासू अम्मा, इहे बर्तन धोवे जात रहन। काहे, का भय? पकौड़ी कुड़ी बनावे के बाटे, बारिश होत है, हैं? चाय वाय पिए के मन कहत बा सासू अम्मा? तो ठीक बाटे, बर्तनवा धोए के आवत ही, तब चाय पकौड़ी बनाइ दीत है, मौसम के मजा लिहो तब। अरे नाही दुलहिन, चाय पकौड़ी नाय खाइब, दिना भर का तू हरदम बनइबे खियइबे करबू, तुहूँ त आराम करे के चाही। हम ई कहत हई ना दुलहिन कि दिन भर तू काम करत करत थक जात हिउ, जा तू आराम कइ ले, ला हम धोइ लीत है बर्तनवा। अरे माई रे माई, ई महतारी धिया का का होई के बाटे? दुइ दिन से बहुत मेहरबान होत ही, हैं? ओही दिन खाना बनावे चलन त ननद रानी आई, कहीं लाव हम कराई लीत है। आज हम बर्तन धोवत हई त बूढ़ा आई, कहथी लाव हम माज ली। का चलत बा इनके लोग के दिमाग में? हट दुलहिनिया, हट, ला हम धोई दी, हट, हमहू आवत है धोवे, साफ धोई था, हट। अरे सासू अम्मा, हमरे रहत आप बर्तन धोइबो? नाहीं नाहीं अम्मा, शोभा नाहीं दियत है। जाओ तू आराम करो, अब हम चाय पकौड़ी भी बनाए के लेके आवत है, अब बर्तन धोए के जरूरत नाहीं बाटे, आप जाओ। हमार कहना नाहीं मनबू तू, हैं? नाहीं मनबू हमार कहना? कहत ही ना कि तू जाओ आराम करो, जाओ, जाओ तू आराम करो, अब हम बनाए के लेके आइब चाय पकौड़ी अपने हाथे से, तुहें दियब खाए के, जाओ। नाहीं सासू अम्मा, नाहीं, हमें नाहीं अच्छा लागत बाटे। जाओ तू आराम करो ना, हम माज के लेके आवत हई बर्तनवा। उठ, उठ दुलहिनिया उठ। मने का हमरे सब नाहीं दुख तकलीफ केहू के समझित है? हमरे सब का कटकरेजिन है का? आय, तू तो इंसान हो, करत करत काम थक जाती, बार चार ठू बर्तन धोई ले तो का कटि जाब हम कि बिलंठी जाब है? उठ, उठ जा ते आराम कर जा। आज तक जौन भी बोलन डांटन, अरे बोल दिहन डांट दिहन, तनी मन में उ रहा, लेकिन अब ऐसन कुछ नाहीं बाटे। हमहू समझ गए है कि दान दहेज से बड़ा अपन परिवार होत है। तो जा दुलहिन, तू आराम कइ ले, हम धोए के लेके आवत है, ओकरे बाद अब हम चाय पकौड़ी बनाई देब, जा। ठीक है सासू अम्मा। हमरे सासू अम्मा के सब कुछ समझ में आई गए, ई सुन के हमें बहुत अच्छा लाग। हमार सासू अम्मा बदल गई, बदल। अब हमहू अच्छे से अपने सासू अम्मा के साथे रहबे, हमार ननद रही है, हमार पूरा परिवार अब हंसी खुशी से रही, कितना अच्छा लागी। भतार काटो, ये जानत ही कि हम बदल गएन, बदल नहीं तदल गएन। बर्तन तो खाली बस नाव के लिए हम बैठी है, बेटवा हमार आवत बा देखे न तब। हाँ, अब आई देखी ना कि हम बर्तन धोवत हई त आग बबूला होइ जाई। तनी आग में और हम घी डाल देबे त और बरे लागी। हाँ, अब चढ़ाए बजाए के और हम कुछ ना कुछ चढ़ाई देबे, स्क्रू और टाइट कइ देब। अरे, ई अम्मा हो का बर्तनवा धोवत ही? हमरे मलकिनिया के रहत अम्मा बर्तन धोवत ही। अम्मा, हे अम्मा, ई काव करत है? बर्तन धोई थे बेटवा। उ तो हमहू देखत है अम्मा कि ते बर्तन धोवत है, लेकिन हमरे मलकिनिया के रहत ही ते काहे बर्तन धोवत है, हैं? का बताई बेटवा, अब हम का बताई? अब कहब ना त विश्वास नाई मनबा। तहार मेहरारू बहुत अत्याचार हमरे बिटिया के साथे करत ही। तोहरे लोग जैसे घर से निकल जात है, वैसे वो अपने असली रूप में आई जात ही। ए बेटवा, दुलहिन सूती रही, मूड़ पिरात रहा हमार बहुत तगड़ा, जैसा लागत रहा फाटी जाई। गयन उनके लगे, कहन दुलहिन तनी एक कप चाय बनाई दे तू, तनी कड़क अदरक अदरक डाल के पीतन त किया जने मुड़वा दर्दिया कम होई जात। त कहती बूढ़ा तहार बैठे बैठे बहुत मूड़ पिरात है, जाई का बर्तन धो, ओकरे बाद बारिश भय बाटे, इतना अच्छा मौसम है, और चाय पकौड़ी बनाओ। अरे अम्मा, ते ई घर के मलकिन पुरखिन हो, ओए नाही जौन ऑर्डर लगावे तोहरे लोग नाचो, हैं? बोल नाही पावत रहू कि हम नाही करबे? कैसे बोली बेटवा, कैसे बोली? धमकावत रही, कहत रही कि अगर नाई घर के काम कुल करबू तो ढकेल देब ना, टूट जाई हाथ गोड़, मार देब गोड़ हाथ टूट जाई। अब बोल देब, सबसे कहि देब कि बारिश में गए रहू कहूँ, अपन पैर और फिसला और गिर गयो, नहीं तो जाए के बर्तन चुर्तन कुल जितना घर के काम बाटे करो, हम आराम करब। उनका इतना हिम्मत, वो हमरे बहिन और महतारी का नौकरानी बनाई के रखी है। अरे उनके बाप होइहैं लखपति करबपति तो ही अपने घर के लिए, हमरे घरे उनके बिटिया का मनमानी नाहीं चली। तो हमरे बाप का रहा कि वो बचपन में दइ दिया रही जबान कि हम अपने दोस्त के बिटिया से शादी करब, तब उनके बियाह होइगा, नहीं तो वो हमरे घरे अउती, हमरे घरे ना अउती। वो आई अपने बाप के पैसा का रौब झाड़े हमरे घरे, हमरे घरे उनके चली नाहीं। अगर ऐसे रौब झड़िहैं तो रुक जा माई, हम बुलाई थवन है। नहीं, नहीं बेटा, बुलाओ, बुलाओ ना, जाए दियो, जाए दो, बर्तन बाटे चार ठो धोई ली थे, धोई चाय पकौड़ी बनाई दी थे, जाए दो, बोला बुलावा ना करो बेटवा, हम नहीं चाहित है घर में करकच बवाल हुए। हाँ बेटवा ना, हाथ जोड़ी थे। नाही अम्मा, ओकर बहुत मन बढ़ गया बाटे। वही दिन देखन बहिन हमार खाना बनावत रही, इतना तबीयत ओकर खराब रहा, और आज देखत ही तू बर्तन धोवत ही, ना बोलब ना तो ऐसे कपारे चढ़ जाइए, बताओ। ए बेटवा, हाथ जोड़ी थे, हाथ जोड़ी थे बेटवा, जनबे करत हो ओकरे बाप कितना अमीर बाटिन, कहूँ लखा वखाई दी मारे वारे का ना, तो हमन का सही में हथौड़वा तुराई दी मार के। हाँ, आज तू बोल के चला जाबो ना, बिहान नौकरी चला जाबो, तो पूरा गुस्सा फिर हमन का और हमरे बिटिया के ऊपर उतरी। बेटवा, ऐसे ना करो, अकेले अकेले में अपन बोल समझाई दी हो। ठीक है माई, तू कहत बाटियो तब मान जाइत है, नाहीं तो उनके बापे से और उनसे हम थोड़ी ना डराइत है। उनका सबके इतना जुर्रत रही जौन मरवाई दी है। ते कहत है अम्मा तो हम मान जाइत है, लेकिन आइंदा कौनो गलती किही ना तो हमसे बुरा केउ होई नाहीं। वही लागे खदियारब उनका बोरिया बिस्तर लइके। बेटवा, जब देख्यो अपने आँखी कौनो और गलती करत तब आपन जौन मन कहे तौन कियो, हम नाहीं कुछ बोलब। ठीक बाटे माई, लेकिन तोका माजे के नाहीं बा बर्तन। उठ, उठ यहाँ से चल, चल ओका हम भेजी थे माजी धोई, चल। ए बेटवा, काहे करकच बवाल करवाइबे हौ? कहत है ना कि हम माज धोई दी थे, जाते जा, जा। ठीक है माई, ते कहत है तो जाइत है। बॉटल में उतरत बाटे बेटवा हमार अब। हाँ, अब कौनो गलती करे ना तो हम इन्हें रोकबे ना करब, जौन मन कही तौन हमार बेटवा करी। हाँ, और कहतो बाटे कि अब की जौनो गलती करिहे तो ही लागे बोरिया बिस्तर बांध के भगाई दियबे। उहे तो हम चाहित है बेटवा, उहे चाहित है कि ई जाए और तहार हम बियाह करी दान दहेज लइके। सही से देखे है, तोर भैया ही रहा ना रे गुठली, कि केहू दूसरे देख के आई गए? हाँ, जौन बैठी है हमरे सब मुंह बनाई के। ये अम्मा, भैया के पहचानित है, मने भैया के हम नहीं पहचानब, भैया ही रहिन, दूर से देखे ना आवत हईन। ते मुंह बनाए रहो, हमहू मुंह बनाए रही अम्मा, औते वही भैया अब्बे। ठीक है, ठीक है, का करे बा, कुल याद बा ना तुहैं? हाँ अम्मा, खाली बस हमें मुंह बनाए के बाय और रोवे के बाटे, हाँ बस। और जौन भैया बोले ओकर हमें भौजी के खिलाफ भड़कावे के बा बस। हाँ, बस इतने किहू और कुछ ना किहू तू, ठीक है? और हमें तो जौन करे के बाटे उ तो हम करबे करब। आज भतार काटो के ना आखिरी दिन रखब अपने घर में। हाँ, आज उनके आखिरी दिन बाटे ई घर में। आज वह खदेरी जइहें। आज बोरिया बिस्तर लइका बेटवा हमार न खदेरिस ना, तबे देखो। हाँ, अरे अम्मा, बहिनिया, ई कुल कैसन तोहरे सबके चोट लाग बाटे, अम्मा? अरे हमारे भैया, अरे हमारे भैया, आज हमरे सब मर जातन। मार डारत हमन के भौजी आज। भौजी मार डारत? का बोलत है? सही बोलत बाटी बेटवा, तार बहिनिया सही बोलत बाय। आज तो जैसे लागत रहा खुनवा सवार बाटे ओकरे ऊपर खुनवा। इतना मार मारिस हमहू का और हमरे बिटिया के कि का बताई, देखते हो कौन हाल कई दिए बाटी मार मार के हमरे सबके। अरे अम्मा, मलकिनिया हमार मारिस है, लेकिन काहे, काहे अम्मा, का भय? बेटवा हो, जिंदगी भर जांगर धरा रहत है। आय, तर तबियत जनबे करत हो हमार केतना हमेशा खराब रहत है। काम बूत होत है ई उमर में, लेकिन तहर मेहरारू नाई समझती। कहत रही कि जाए के खाना पानी बनाओ, हमें ई खाए के बाटे, कपड़ा धो, बर्तन धो, मना कई दिहन, ई नाते मारिस, बहुत मारिस। गुठली हमें छोड़ावे आए, उहू के मुहा उहा नोच लीस, देखत हो कैसन खूने खून भय बाटे। ए भैया, कहत रही कि ई तो हमरे बाप का उ रहा कि यहाँ पे शादी हमार होइगा, नहीं तो तोहरे सबके औकात नाई रहा हमरे किहाँ बियाह करे के। हम अपने घरे कौनो काम नाई करत रहन, चार ठो नौकर आगे पीछे दौड़त रहिन, तो यहाँ पे तोहरे दुनो जनी है हमरे आगे पीछे दौड़ा और जौन कही तौन करा, और जब तो नाही करबू ना तो ये हाल करब जौन किए है। भैया बहुत मारी है अम्मा के, बहुत मारी है, डंडवा डंडवा मार मार के हथवा तोड़ दी, मुड़ाड़ा फोड़ दी, मुआ उआ नोच ली। हम छुड़ावे चलन तो हमहू के खूब मारी है, मुआ उआ नोच ली है। आज तो इनका खैर नाई, आज इनका खैर नाई रही। आज तो कि तो ये रही है घर में, कि तो हम ही रहब। अम्मा हो, आज हमें रोक्यू भर ना, रोक रोक के ना तू ओकर मन बढ़ाए दिहू। शुरुए से जब ओका हम रोके चलेन, बोले चलेन, तो तू हाथ गोड़ जोड़ के हमें रोक लिहू है, लेकिन आज हमें रोक्यू ना, आज सर से पानी ऊपर होई गवा है। नाई बेटवा, आज हम कुछ नाई रोलब, हम नाई रोकब। जौन तुहे करे के बाटे तू ऊ करो, मारो पीटो, घर से भगाई दियो, कुछ भी करो, लेकिन अब हम कुछ नाई बोलब। अब नाई सही जाई बेटवा, नाई सही जाई। बहुत अत्य कई दिहिस तहार मेहरारू। हम तो सोचन कि चलो जाए दियो, दान दहेज नाई मिला, नाई मिला, घर ही परिवार सब कुछ होत है, लेकिन मुड़िया का अपन उनके साथे करत रहन, अच्छे से राखे रहन, उन्हें अपने बिटिया खान मानत जानत रहन, लेकिन वे नाई जानत रहन कि हमरे प्यार दुलार के इतना वे फायदा उठाइहैं। करा बेटवा, जौन करे बा तौन करा, कुछ नाई बोलब, नाई रोकब। अगर आज हम तुहे रोक लेबे, तो आज मार के हमन के सबके हाथ गोड़ मोड़ तोड़ फोड़ किहे बा। बिहान के हमन के मार डारी, खाना में जहर वहर मिलाई के दई दियई, सुतले में आज तकिया धई के मार डारी, तो हम का करब? नहीं, ऐसे अच्छा तू जौन करे बा तौन करा। मलकिनिया, ए मलकिनिया, निकल घर में से बाहर। अरे, आई गयो स्वामी, बैठा बैठा, पानी लेके आवत हई। पानी दाना वहीं जाओ अपने बाप का पियायो, हमें पियावे जरूरत नाई बाटे, पानी आए बाटी हमें पियावे। का भे स्वामी, ऐसे काहे बोलत हो? कोनो गलती होई गा हमसे? इतना बड़ा तू गलती कई के पूछत बाटी, कोनो गलती होई गा हमसे? हाँ, ई हमरे बहिनिया महतरिया के संगरिया काव किहे हो तू? हाँ, तहार इतना ही जुर्रत होई गा बाटे, भूत पिचास तोहरे ऊपरा लपटियाई जात है का, जौन इतना मार मारे बाटी हमरे महतरिया बहिनिया का? अरे सासू अम्मा, ननद रानी, ई का होई गा बा तोहरे दुनो जन के? ई इतना कुल्ला चोट चाट कैसे लग गए? सासू अम्मा, का भय? अरे मैया रे मैया, हमें काहे मारत हो? हम काव कइ दिहन आय? ड्रामेबाज औरत, नौटंकी करत बाटिउ, हाँ? जानबूझ के अनजान बनी हयू। हमरे महतारी के अपना मारि के, आ तू कहत बाटिउ का भय बाटे, हमरे सामने नीक बने के कोशिश करत हिउ। कुल जान गएन हम तू कितने पानी में हयू। अपन बोरिया बिस्तर बान्हो, यही लागे निकल जाओ। बड़े बाप के बिटिया हो ना, पैसा के रौब बा ना तोहरे, बहुत घमंड है, तो जाओ ही अपने बाप के लगे, वहीं पैसा के रौब और घमंड देखायु। हमरे घरे तहार गुजर बसर होए वाला है नहीं, निकल जाओ, नहीं तो मार मार के तहार हम हथौड़ा तूर दियब, फिर अपने पैर पे कबो खड़ी होए नहीं पैबू, नहीं चली जाओ ही लागे। स्वामी, हम सही कहत हई, हमें बिल्कुल नहीं मालूम बाटे मम्मी का बहिनी के कैसे चोट लागे, और हमें मारे के बात करत हो, हम कबो पलट के जवाब नहीं दिए ही मम्मी का बहिनी के, हम कैसे मार सकी थे वन्हे? तहार हम बहुत दिन से देखत हई, अब चले वाला नाई बाटे तहार हमरे आगे नौटंकी। हमरे महतारी बहिन के नौकरानी बनाई लिए हू, काम करावत बाटिउ। अरे तोहरे बाप के यहाँ चार ठो नौकर आगे पीछे घूमत होइहें, लेकिन यहाँ का हमरे महतरिया बहिन के तू नौकरानी बनैबू? हैं? जाओ ही अपने बाप के, वहीं नौकर घुमायु। निकल जा, निकल, निकल हमरे घर में से निकल। ऐसे ना बोलो स्वामी, हमरे ऊपर भरोसा करो, हम कुछ नहीं किए है, कुछ नहीं किए है। ई हमार घर दुआर हुए, ई हमार परिवार हुए, मायका तो चार दिन के हुए और ससुराल हमेशा के लिए बा, ई हमार हुए घर दुआर, हमें यहाँ से ना भगाओ। कहत है बहिन सीधे से कि चली जाओ, नहीं तो अब मारब ना तो सही में हथौड़ा तहार टूट जाई अब। ठीक है, जाइत है, आप लोग जहाँ खुश रहो वही हमरो खुशी बाटे। अब एकर बोरिया बिस्तर बनाए का ना, हम एका खदेर के आवत हई, रुको। होई गए काम, इतने दिन से इन्हें हम झेलत हई भतार काटो के, आज हमरे घर से इनके विदाई होई गए। अब महीना दुई महीना रुक के ओकरे बाद फिर अपने बेटवा के बियाह करब खूब हुमुक के दहेज लई के। हाँ, 2 महीने बाद। हेलो, हाँ दीदी, अरे हम काव कहत हई कि पतोहिया के हमरे 2 महीना होई गए, तब उ आई वाई नाई, हमार बेटवा खुदे कहत बा कि हम नाई लेके आइब। हाँ दीदी, जौन बतावत रहू रिश्तवा कि दान दहेज बहुत दीहैं, तब बात चर्चा चलाओ उनके घरा कि लड़का बा एक ठो हमरे नजर में, तो हमरे बेटवा कराई दियो। हाँ, 5 लाख नगद दे दीहैं और सोना वोना दे दीहैं 10-20 ग्राम और घर के पूरा सर सामान दे दीहैं। हाँ, अरे दीदी, वही खरती त पूरा षड्यंत्र रचे रहेन हम। तब का, अपने बेटवा के नजर से हम अपने पतोहे के गिराए के ही छोड़न। हाँ, जौन मार मरवायन ना कि जिंदगी भर याद रखिहैं। अरे बहुत खेला खेलन हमहू हमार बिटिया, तब उ घर से हमरे निकलिस है, बताओ। अरे खेला त खेलन 2-4 महीना तक, ओकरे बाद में एंडिंग वाला हमार खेला काम किहिस है। हाँ, लास्ट वाला प्लास्टर अस्तर लगवाए लिहन हाथे में, मुँह कैसे नोच नाच लिहन। हाँ, बेटवा आए तब नौटंकी चालू किहन कि ऐसे ऐसे भा है, हमें पतोहिया मारिस है। अब बेटवो हमार बोतल में तो उतरी गए रहा, और वही दिन तक जब गुस्साने रहा, वही लागे बोरिया बिस्तर बन्हाइस और खदियर दिहिस मार के। हाँ, तब से भतार काटो कबो फोनो करत ही तो हमार बेटवा ना उठावत है। हाँ, तो बतिया चर्चवा चलायु, जल्दी से जल्दी हम बियाह करी अपने बेटवा के, खूब हुमुक के दान दहेज लइके। ठीक बा दीदी, ना रखी था फोनवा, हमार बेटवा का ऑफिस जाए के देर होई, ओका कुछ दे दी बनाए उनाई के। ठीक बा दीदी, ना रखी था, नमस्ते। अच्छा, ई कुल अम्मा के चाल रहा हमरे मेहरारू के भगावे के। दान दहेज नाई पाइस अम्मा हमार, त एतना बड़ा ई षड्यंत्र रचिस है। हाय रे बाप रे बाप, गऊ के जैसे हम अपने मेहरारू के ऊपर एतना बड़ा कलंक लगाई दिहन, ओका एतना मारेन पीटेन और घर से भी भगाई दिहन। अब कौन मुँह लगाई के हम जाई ओसे माफी मांगे, काव हम बताई? लेकिन हम जाब, चाहे जौन होई जाए, जाब हम अपने मेहरारू के मनाइब दनाइब और यहाँ पे लइके नाई आइब, ओका लइके हम साइड में रहब, अपने महतारी लगे ओका हम नाई राखब। बहुत होई गए, हमार मेहरारू यस रहा जौन एतना सहत रही और हमें कुछ बतौतो नाई रही, और हमार महतारी एतना बड़ा खेला खेलिस है पैसा के लिए, तो अम्मा ते आपन पैसा कमाओ, खाओ, रहो, जैसे भी मन कहे, हम आपन परिवार लेके साइड में रहब। जाइत हम यही लागे ऑफिस ऑफिस नाई जाब, जाइत अपने मेहरारू लगे हाथ गोड़ जोड़ के माफी मांग लेब, आपन घर बसाइब। जौन हम गलती किए ही, अपने गलती के पश्चाताप करब, हम नाई घुट घुट के ऐसे जी पाइब। जाइत हम अपने मेहरारू लगे।